बात जिन के दिमाग ना खराब करा सुबह दे, नहीं क्या हमेशा अपने माई की तरफ से हमेशा लड़ाई के मूड में बनाए रहते हैं। चला जा जाने भगवान ने देख कर हम ना छोड़म, हाँ, जा अपने माई के लगे सो। दहिजरे पूत नहीं क्या, जब भी होला तब भी हमरे से लड़ाला अपने माई को ओर से। हाँ, सोवे दे बनोइया राम, मेरा गुस्सा लागत बा, रात भर वैसे नहीं सोवे, मेरे तनन का कारकत कई के, कई के खाई लेते, यही जुनी नहीं सोवे देता है। जौरिया जा सोवे दे, गुस्सा ना दिला हमरे, हाँ, बहुत कस के नींद लाग है। हे ललकी हे, उहे बड़ बड़का जोन्हरिया तूर रिया, हाँ, जौन बड़ा बड़ा मोट मोट बा बलिया, उहे तूर बड़ बड़का, हाँ। बड़ा कस कस के दाना बा, एक दिन आ रहन चिप्पे से निकोल के देखे रहन राम जाने। तब से बड़ा जीवा ललचात वही पर, हाँ, तूर ले आज भरे के दादा, तूर ले। हाँ, तूर ले, बोरिया में हम भरत ही तो तूर फटाफट, खटा खटा तूर के भाई चले। नहीं तो राम जाने घुघटारी दिया कि लीना तो एक करम नहीं छोड़ी। जान तू भतरा काटा के, अब हमरे सब कौनो चीज बोए रहब ना, तब भतार काटा दुआरी में माटी खोद लीहे जब तक नाई दिया बा। अपने दाई एक जनरी बार नाई आटत बा कि लावन के लड़के बच्चन के दे खाए पी लिया। और राम जाने हमरे केतना काकर खीरा रात तूर तूर लेके जाए तो ना हम कुछ बोलबे नाई करत रहन। आज भर ही तूर ले उच्छिन कर, उच्छिन कर देख नाई ये घुघटारी के, हैं? बाजारे ले ले जाए बजिया हमरे सबके दुई बाल नाई दिए कि लाओ खाए ली लड़की देख नाई है। ललकी तो दऊ देत, लेकिन ई देखनहिया भतरा काटी, छछन करेली। अरे हऊ तूर रे माई नहीं के बड़का नाई तूर पाते मोटवरका जौन मोट मोट बलिया कसा बाटे। हाँ, जो पछोरियन तूर पछोरियन, हाँ। तूर हम एहरन देखत है सबका। मन यो नहीं नाई आहे, ठीक है, तूरे रो खटाखट, खटाखट। हाँ। बस नाई रे अबहिन और तूर माई नहीं का है। अबहिन कहाँ हमरे उतना पेटवा भरी जनबा करत है, जब तक 10 बार ले भूजल और 10 बार ले उबला नाई खाई, तब तक हमरे पेटे में पता ही नहीं लागत, इतना बड़ा पेट हमार हो गया है। अब मुँह में तो पता नहीं चलत कि हम घाटी तर जात है, माटी हो जाता तुरंत। वाह, तूर लेखा बाज एक कुकर है ना, दे बड़का भदला वो वाला ज्यादा चटनी खा चटक के पीसब और खाब करार करार दरार दरार राम जाने खाना पीना जब तक करे जोन्हरी रही। भतार काटी के चरा चरा लाइब, आ हाँ, खाना पीना नाई बनाइब। हाँ, तूरे रहो। अरे ये मोरी मैया न हो, ए हमारी जिज्जी, उठा जिज्जी, काहे सोवत हो दुपहरिया मनात हो दादा, मने दुपहरिया में लूटे खाए के समय रहत है, तू सोवत हो हमारे जिज्जी, है जिज्जी उठा हो। हे माई जगाओ ना, तूरे दे ठीक है, बलिया डिस्टर्ब ना कर, तू लेवत ललकी का। हाँ, माई ने कैसा, आई आई बर्बाद कर देती आई क्या, तू रे, तू ललकी, तू रे, बड़ा जैसे भतार काटे हैं, बोलावत ही ना। हे जिज्जी हे, तू सपना देखा था, सपना से उठा हमारे जिज्जी, रियल में चला जोन्हरी चरावे हमारे जिज्जी। और जेकर नाम लिया था ना, वही खेत है हमारे जिज्जी, खूब बड़ा बड़ा मोट मोट, एक एक बाल आधा आधा किलो के हमारे जिज्जी। चला जल्दी आओ, हे उठा हो जिज्जी उठा। ए भतरा काटी और डिस्टर्ब करते, गुस्सा लागत हमरे, हाँ चुपचाप मार के पड़ी हो जहाँ पड़ी रहे। हे जिज्जी उठती हो नाई भला भला के कब चिल्लात है, देर होता है। अब जब सबके खेते बाड़ी टाइम हो जाए तब उठी है, तने चराऊ ना मिले। हाँ? ए मोरी मैया, हम तो यहाँ सोई हैं, तब कहाँ बड़ा बड़ा बाल तुरत रहे दिया, मोट मोट जोन्हरी तुरत रहे ना। तो यहाँ खड़ी है रे भतरा काटी, वहाँ तुरत रहे, कब यहाँ आई गए रे? रे हमारे जिज्जी तू बौखलाई गए, बौखलाई, सपना में तोहरा नाई कुछ देखा सुझाता है। सपना में तूरा जिज्जी पेट भरी है कि हकीकत तूरा खाए पाइबू पेट भरी कुल हुई। उठा जिज्जी उठा, जल्दी चला दादा, देर होता है। हे ललकी कुल तुरत रहे बलिया, कहाँ रे उठरिया देखात नाई है अक्का जोन्हरी, आय? कहाँ कुल ते अपने घरा तन उठा लइ गया हमरो हिस्सवा? हे हमार जिज्जी गजब बाटू मेहरारू दादा, मने सपना में बाल तुरबू तो खाली सपना में तो रही है। हकीकत में तूरे होते तबलिक तोहार घर भर के हो, जब से तुरत है, तुरत है हम जगावत है जाने। ये मोरी मैया जा भगवान, ऐसा खटाखट ते तुरत रहे जाने भगवान, ऐसे हम हाथ में पकड़त रहन बलिया, ऐसे हकीकत लागत रहा जा रे दादा ई। अब तो खाओ के बदन आई हुई। अरे जल्दी चल तूर उर लाई रिया। उहे हमार जिज्जी जगावत रहन कि दुपहरिया में देखा नहीं घुघटारी सोई बाटा एकदम टंगरी पसार के। और चली हमारे जिज्जी जरिया से लइके पलैया तक राम जने हमारे जिज्जी से बलिया गुहा बाटा है। और तूर के लइके आवा चली, बड़ा जोन्हरी खाए के मन कहत है दादा। अब बाजारी में 30 रुपया किलो, 25 रुपया किलो, 20 रुपया किलो भुट्टा बिकात है, तो कहाँ इतना लइके खा पाई? 1 किलो में पेट तो भरी नहीं हमरे सबके नहीं जिज्जी, जब तक 5-6 किलो अकेल ना खाए लिया। तो चला झउआ तसला बुआ जवन ले पाओ हमारे जिज्जी, तूरा फटाफट लइके आओ जिज्जी, आज बहुत भी दिखावा जाए जाने भगवान। आज भरा पूरा भारी कखहरा सुलगाए जाई है, वहीं पूरा जोन्हरी छिलका भूज दे हमारे जिज्जी, खाना पीना छोड़ देवा जाई। जब तक भर जोन्हरी है, काकर है, खीरा है, जिज्जी, दाल भात रोटी सब्जी बचाओ, यह कुल खाओ हमारे जिज्जी दबा दब। एक महीना काम है जिज्जी, ओकरे बाद जनबे करत हो कहाँ रोज रोज खाए मिलत है। अरे जा भतरा काटो नहीं के, पहिले बताए होती हम जानी सही में तूरे होई, तब लिख के मुँह में चल गए होत। चल चल जल्दी सोई बा, जनबे करत कहूँ जाग जाई पकड़ ली ना तो राम जाने ओकरे जवानी कौनो थाया नाई है। जवन जवन मेर के गारी, जवन जवन मेर के टूटे सरापत है, राम जाने कि जीव चला जात है। चल चल खड़ी होके देख ना बहिनी, जल्दी चल तूर लाई है, गजब भला है क्या। और तूर के लाई चल भूज तक खावा जाई है सारे के। अरे ये मोरी मइयन हो, अरे हमार बापा रे बापा, अरे हमार नैहर सासुर एक, अरे ददई हो, ऐसन जोन्हरी दादा पहली बार हम जिंदगानी में देखन। अरे हमार बापई हो, जरिया से लइके पलैया तक जोन्हरी फरा है, ये हमार ददई हो। हमार पूरी जिंदगानी दु चार ठी लड़के बच्चे होई गए दादा, लेकिन ऐसन जोन्हरी नाई फरत देखन रे हमार बापई हो। का रे ललकी, तहूँ देखे है कब्बो अपने जिंदगानी पे, अपने लाइफ में, अपने करियर में रे ललकी? बाटू हमारे जिज्जी जोन्हरी देखते हमरा तो राम जाने बेहोशी छाई उठत रहा। जिज्जी, सबे कहत रहा कि एकरा एकदम जमादार जोन्हरी लाग है, लेकिन आज हम रियलिटी में देखन हमारे जिज्जी तो हमारे ये हमार ददई हो। अखिया अखिया ऐसा गनगनात है हमारे जिज्जी। अरे कै जोन्हरी बा, एक, दुई, तीन, चार, पाँच, ये हमारे जिज्जी गिन नाई पावत है हो। एकदम पूरा लइका लहियसर है दुनू ओर से छका छक छका छक। अरे ये हमार मइयन हो, ई भतरा काटी काहे नाई दुई बिया हम्मे दे दिस, गाड़ देवे दूरो पर राम जाने दुई बिया अधिकार होई गवा था। ई घुघटारी भतार काटी के आज के बाद हम कौनो चीज दियब नाई। आज एकर लूट खा ली ना, ओकरे बाद आवे भतार काटो, कौनो चीज मांगी है राम जाने ना, हम दियब नाई, चाहे दुआरी के माटी खोद डरिया, चाहे हमार फर्श फोड़ डरिया, दियब नाई तो चाहे जौन होई जाई। मने इतना प्यार दोस्ती मोहब्बत रहत है यार। ई नाई कहीं कि ला बड़की जिज्जियो के दे दी जोन्हरिया के बीवा बैठाई ले, हम खाई ले। जानत ही बड़की जिज्जी केतना पसंद है जोन्हरी, जा हमार घुघटारो, कत्थू करम लायक ना है उ, दोस्ती तू बहुत अनभलाई करत ही। हे हमार जिज्जी, अरे दादा तूर लियो, तूर लियो दादा, मौका मिला है ना तो कहूँ आ जाई भतरा काटी ना, तो तूरा ना दी हमारी जिज्जी हो, तूर ले फटाफट। जाने भगवान है, जवन मेरे घुघटारो करे हैं, एक जोन्हरी के बाल नाई देहन है ना, तो जब तक इनके जोन्हरी खेते में रहे, तब तक बड़की जिज्जी तो छोड़े वाली नाई। रात बिरात जब मौका मिली, तब लूट लइके चली जाब, जाने भगवान कहत है, हैं। ये भतरा काटो, ये तो ना दुश्मनी हमसे करी है, दुश्मनी अदा करी है। एक एक जोन्हरी में तो एक एक पेड़ में लागत है 20-20 बाल से कम नाई हुई। और न हो तो ताज के भतरा काटो लूट खाए का है, दूसरे का अपना राजा रानी बनी है, राजा रानी बनी है। तबे कहत रही कि अबकी लगन में, अबकी सीजन में जोन्हरी खूब हम सोने के चीज लिया, भतार काटो नहीं के। जोन्हरी बेच बेच सोने के झुमका झाला, चांदी के करधन ली है, माई नहीं के पाउजियब ली है। देखी तोहार बदा हुआ था लिया ते। ये हमारे जिज्जी एक तसला होई गया और तुरबू की चलबू हमारे जिज्जी हा। आ चुप माई नहीं के, जब तक आज हमार पेट नाई भरी, हमार जीव मर नाई कही, तब तक हम जाब नाई, चाहे जवन हो जाई, चाहे रंगे हाथ पकड़ जाई, चाहे ना पकड़ जाई। हाँ, पकड़ जाब तो वह बवाल करिहे तो हमहू बवाल करब। आ घुट्टवे तो वह जनवे तो नहीं है। हाँ, मारपीट होई सारे का, लेकिन बिना बदला लेवे हम जाब नाई। देखत हो जिज्जी कस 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 के दाना परा है, ये हमार मइयन हो। अरे जिज्जी, ये जो कहा था कच्चा बलिया दरदराए जाए जिज्जी, बड़ा नीक लागत है। बुढ़िया भतरस काटिस कही थे, हाँ, जौन बाटे हैं, कही थे जो जोन्हरिया रखा है, कुल चिड़िया कौआ खाए ढारते हैं, छुकलिया ढारते ना, लेकिन भतार काटी घर दुआरिया दियवा कलावा, हाँ, ई नाई कहा जितना घर दुआरिया दे, जेका जेका के झोंक हाक आई, हाँ, हमहू घरहू करते बीत जात है दादा, बहरवो देखत देखत खेत दुआर बीत जात है। यही नाते अपने बल पे कौनो चीज बोइत नाई, लेकिन चार पैसे के लालच बोए लीत है, नाई जाने भगवान हम कौनो चीज छुए नाई जात खेती बारी में, हाँ। हाँ, ये मोरी मइयन हो, अरे हमार ददई, हम तो बर्बाद होइ गई। जौन चोरवे माई लोग हैं भतरा काटी न, दिन दिहाड़े चोराती, दुपहरिया में भतरा काटो लोग, तोहरे सबके डर नाई लागत है। हम उच्छिन कइ दिहू, आज निर्बूझ कइ दिहू, हमार छुई के जोन्हरी। अरे जा बड़की जिज्जी, जा ललका जिज्जी, तोहरे सबका लाज शरम नाई है दादा, धुआ धा के पी ले हुआ है। इज्जत पानी के डर है तोहरे सबके अंदर कि नाई है? माने दिन दिहाड़े दादा हमार, हे मोरी मइयन हो, केतना बाल तूरे हैं दादा रे दादा। अरे जा बड़की जिज्जी, जिंदगी तोहार नरक, जिंदगी तोहार झंड होइवा जिज्जी, चोरी करत करत केतनी पकड़ाए गयू, केतना बेइज्जती भे बाटे तोहार जिज्जी, लेकिन तोहार आदत नाई छूटत है जिज्जी। ऐसे नाई छूटी, जब तक चार मनई बोलाए के ना चार गाँव के तोहार बेइज्जती ढंग के नाई करवाई ना जिज्जी, तब तक तोहार चोरी नाई छूटी। हमें तो ऐसे लागत है, माने तोहरा से का भतरो नाई मना करत कि हमार मेहररुआ का करे चोरी चमारी करे जात है, हाँ, हाँ? अरे मांग लेहो तू दू चार बाल, दई देवे, का करे कुल करम करे गऊ, चार मनई के अब्बा बोलाए ली, अब्बा मुँह में करखा पुअत उठिया, रह जाओ आज बिना हम थाना पुलिस करे हैं और चोरी के इल्जाम में तुम्हें फजीहत कह के ना जेल में भेजवा न बड़के जिज्जी, तो कहू का कहत रही। है देख रही है भतरा काटो, ज्यादा बोलू भर ना तही मजबूर करे हम चोरी करब जाने, मने हमरे घर में काव काव नाई हुआ रहा, खीरा, काकर, मुरई, गाजर, कुल हुआ था, लेकिन हम कुल दे देत रहे। हम जब तक पाए नाई जात रहे, हमरे दुआरी माटी खोद डारत रहे। अब आज तोरे ये होई कि हम एक बाल नाई दे, तो हमरे ऊपर जवन बीता है ना, वो काम आजमाए के कोशिश करन है, जाने भतार काटो, और कौनो ऐसन बात नाई है। चोरी वोरी हमरे भगवान बहुत पैसा कौड़ी देन, हम खरीद के खा ली, लेकिन तोरे ढंगा पी कुल करम करे गायन है, जानी। हाँ, अपन एक चीजिया नाई देते, एक तिरिनिया हमार फटाफट मांग के खाई लेती, हुर लेती, ठीक है। हाँ, चाहे थाना पुलिस बनवाओ, चाहे जौन, हम नहीं जवाब देव भर के हई। रह जा भतार काटो लोग, ऊपर से चोरी फिर सीना जोरी करबू, हाँ? तोहरा सब ऐसे नहीं मरबू, तोहरा सबके भतार के बोलाई, तोहरा सबके ससुर के बोलाई, हाँ? तब तोहरा सबके हैकड़ी बंद होई अबहिन नाई। बहुत बड़बड़ाई गए तोहरा सब रोज रोज के मन पर का। तबे कही दादा, ई कैसे हमार जनहरिया का बाल घटत है, का बाल घटत है, हाँ? और चोरवन के, चोरवन दुपहरिया नाई देखत है ना, इतना बतासा इस घाम होत बाटे, लेकिन कुछ नहीं देखात है, अंधाधुंध है यही एकदम। अरे हे दखनैया, हमरे मर्दा के ना बताए, ना तो राम जाने हमार मर्दा हमें घर से निकाल दी। घर से निकलबो करी, मारी गरियाई खबरे है, भतरा काटी ना बताए रही हमरे मर्दा से। हले जितना जनहरिया तूरे ही कुल लई ले, लेकिन हमरे मर्दा से ना बताए, हल्ला ना करिए, ना कर, जी लेवे दे, हम्मा जी लेवे दे, जनबा करत हमार ससुइया काली दुनिया के ताना मारी जाना है। आई जितना तूरे ही ले ले, लेकिन ई कुल करम ना करे, जो दखनैया रे, तोर गोड़ धरत है रे। ये भतार काटो, तू गोरहर होई के चोरी करबू, हम तो जनते नाई रहे, हम तो जन करी के मने खाली चोरी करत ने। बड़ी जब आप फिसल फिसल के दियत रहे, आज चोरी पकड़िए तो बड़ी बात आवत है तोहरे।